लड़ि गई नजरि मोरी राजा बेटौना से, लड़ि गई नजर हमरी राजा बेटौना से, राजा बेटौना से, राजा बेटौना। अरे लड़ि गई नजर हमरी राजा बेटौना से, अरे लड़ि गई नजर हमरी राजा बेटौना से। राजा के बेटौना विदेशवा के निकला, राजा के बेटौना विदेशवा के निकला, विदेशवा का निकरा, विदेशवा का निकला। राजा के बेटौना विदेशवा का निकला, हो राजा के बेटौना विदेशवा का निकला। रोई रोई के अखिया लाली पड़ी, रोई रोई के अखिया लाली पड़ी। लड़ि गई नजर हमरी राजा बेटौना से, लड़ि गई नजर हमरी राजा बेटौना से। या बहिनी भैया हरो, हमरे गाना के माध्यम से तो आप सबई समझ गइन होइहैं कि आज के वीडियो हमार कैसे बाय। आज के वीडियो हमार बहुत प्यारा बाय। क्लिक करे से पहिले सबही सोच लिया जाया, वीडियो पूरा देख्या, आधा क्लिक कइके न छोड़त जाया बहिनी भैया हरो। जब तक पूरा वीडियो हमार देखत न जाबा, तब तक आप सबके समझ में कहानी ना आए। ए बहिनी भैया हरो, आज के कहानी, वीडियो के कहानी में एक राजा और एक गरीब बिटिया के कहानी आए। बहिनी भैया हरो, आपा सबके खिया आजे त्योहारवा मनाए होइहैं खिचड़िया के ना, जवन सबही उ का है ना, सब केहू का का बोलत, गाँव में सब खिचड़ी बोलत है। और देखा कैलेंडर में का लिखा रहत, मकर संक्रांति। तो ये बहिनी भैया हरा, उहे आज मकर संक्रांति हुए ना, तो हम अपने तहे दिल से कही थी, हमरे तरफ से आप सबका हैप्पी मकर संक्रांति भैया बहिनी हरो। जहाँ रहा सबही खुश रहा, अच्छी तरह से रहा, आबाद रहा। आपके बड़की जिज्जी के आशीर्वाद है। ये बहिनी भैया हरो, ऐसे हमार वीडियो आप सबही देखा करा रोजे। आज के दिन मनई तिलवा बनावत है, गुलैया बनावत है, लड्डू बनावत है, ढूढ़ी बनावत है, बहुत कुछ बनावत है। लेकिन बहिनी भैया हरो, हमरे तो आज का बना है जानता हो? सूखी रोटी। का करिए बहिनी भैया, गरीब मनई यही ना, ना बनाए पाएन बस कुछ ज्यादा, तो नूने रोटी बनाए के सबही खाए लेबै, का करी। अगर तोहार सबके प्यार आशीर्वाद ऐसे हमें मिलत रहे, हमार वीडियो देखत रहबा, तो जरूर तोहार बड़की जिज्जी एक दिन आगे जरूर एक दिन निकलिहैं। ये बहिनी भैया हरो, तैसे तोहार सबके सपोर्ट के जरूरत या बहिनी भैया हरो। जैसे मेहनत कइके हम वीडियो बनाई थी, वैसे सबही हमार वीडियो देखा करा बहिनी हरो, भैया हरो। काहे से कि नाय वीडियो न हमार चलत तो हमें बड़ा दुख होवत है ये बहिनी भैया हरो। आज के कहानी बहुत प्यारी, बहुत दर्द भरी कहानी बाय। सबही देखत जायो और क्लिक कइके न छोड़त जायो बहिनी भैया हरो। वीडियो पूरा देख्यो तबे आप सबके समझ में आए। तो हम तो वीडियो में इतनी देरी रुके खातिर हम तहे दिल से माफी चाहित है बहिनी भैया हरो। अब वीडियो के आगे कहानी के मजा लियत जा और देखत जा हमार वीडियो। सब केहू कमेंट में जरूर राय दियत जाया कि बड़की जिज्जी तोहार वीडियो कैसे बाय। जरूर बतावत जाया अपनी बड़की जिज्जी का, या बहिनी भैया हरो। या बिटिया, बिटिया, खाना बन गए बच्ची? अगर खाना बन गया हुए तो लावा दे दे, तू खाए ली, तो भूख बहुत जोर लाग गए बा या बिटिया हमरे। हाँ अम्मा, रोटी तैयारी है, और तो कौनो सब्जी वब्जी रही ना, जब हम देखेन आटा रहा नहीं खाली, तो रोटी बना दे यही और चटनी बूक दी, दू जने खाए लिए अम्मा। ठीक है ये बिटिया, लावा दे दिया, जौन बना बा तौने खाए ली। अब का करबू, जौन ना रहा तो कहाँ से जाबू लावे? ये कैलासा, जानती है, सच कही, कबो कबो ऐसे हमें लागत है, जौने दिन हमार बिटिया हमार घर छोड़ के विदा होई जइहैं, वह दिन ये घर हमार कैसे लागे? हमें तो ऐसे लागत बा, वह दिन हमार घर फार खाए हमका फार। ये बाबूजी, सच कही तो, ये बाबूजी, हमें तोहरे हम अम्मा केतना प्यार दुलार केहू ना हमसे करे। ये बाबूजी, न तो हम तुहे दुई जने के छोड़ के कब्बो हम कहूँ जाब। जानता है बाबूजी, सब दिन हम तोरे साथे रहब बाबूजी, तू चिंता न करा, तुहे छोड़ के हम कहूँ न जाब बाबूजी, कहूँ न जाब हम। अरे लाडो बिटिया, ई तू का कहती है बच्ची? बिटिया तो ये बच्ची पराया धन हुआ थी, केहू आपन बिटिया राख पाइसि कि हमहीं राखब ये बिटिया तुहे? हे बिटिया, जब तू बिटिया के जन्म लेहे बाटू तो आज नहीं कल आन के घरे तुहे जरूर माई बाबू का घर छोड़ के तुहे अपने ससुराल जाए के परे बिटिया। जानती है, ई तो विधि के विधान परंपरा चली आवती है बिटिया कि बिटिया ससुरे जरूर जइहैं। मनई आन के बिटिया राखत है आपन पतोह बनाए के, लेकिन आपन बिटिया केहू नाय राख पाइस। तो ये बिटिया, हम कहाँ से तोहका राख पाउब लाडो रानी, हमार बच्चा? ये अम्मा, ये बाबूजी, हम तोहे दुई जने बिना हम ना रह पाउब अम्मा। ये बाबूजी, हम तोहार दुई जने के यहीं रहब, सेवा पाती करब, बनाए के खवाउब, लेकिन हम शादी न करबे ए अम्मा। हमें दूसरे के घरे ना पठाऊ अम्मा, हम ना जाबे दूसरे के घरे। ये अम्मा, का जानी कैसे घर मिले, का जानी कैसे परिवार, का जानी कैसे उनके घरे के मनई। हमरे बस के ना नहीं अम्मा, हम ना जाबे ये अम्मा। हम तोरे साथे रहबे, बाबू के साथे रहबे, लेकिन हम आन के घरे न जाबे। ये बिटिया, का करबू, जवन विधि के विधान लिखा बाय, बिना वका निमाहे नाय फुर्सत है बिटिया। देखत सीता माता राजा जनक जी के बिटिया रही, मुला वनका अपन माई बाबू छोड़ के जरूर वह उतने बड़े राजमहल में जाए के परा है। ये बिटिया, तो वैसे तुहे ये अपने बाबा के कुटिया, अपने बाबूजी के माई के कुटिया छोड़ के जाए के परे बिटिया, एक नहीं एक दिन जरूर तुहे आन के घरे। हाँ बिटिया, तू इतना मायूस अबहिने से होई गयू, इतना परेशान यहाँ, इतनी दुखी होई गयू, कवन सा बिटिया तोहार हम आजै शादी कई के तुहे आन के घरे पठाई दीत है? अबही तो बहुत समय बा तोहार शादी करे में। ये बिटिया, तू काहे अबहिने चिंतित यहाँ? जब तोहार शादी होए तब देखा चाही बा बिटिया, तब जाबू। अबही तो तू हमार घर छोड़ के, हमका छोड़ के तो ना जाती है, जवन तू परेशान यहाँ बिटिया। ए बिटिया, रोटी बन गए हुए तो निकारा यही लागे, तुहू खाई लिया बच्ची, नहीं तो हम जानत ही तोहार दिल बहुत दुखी होई गए बा। तू आज खाबू ना, वैसे बिना खाए न सोई जाबू। ए बाबूजी, तू खाई लिया, अम्मा खाई लिए, अबे हमहू खाई लिए बधाई उठाए के सब। ये बाबूजी, बताई दिया, शाम के खाना में का बने? आए बाबूजी, संझा के का बनउबे आज हम? ये बिटिया, अब तुसे का बताई हम, शाम के खाना में का बनाए डारा। वैसे तो आज नेवता मिला बाय, आज त्योहार है खिचड़ी। तो ये बिटिया, यही से आज हमरे एक जने दोस्त है ना, व्यवहारी है, पूरे मौजा में सबका खिया नेवता देहे बाटे, तो अपनो खिया नेवता आवा बाय, तो वहीं आज सबका जाए के बा नेवता खाए। ये बिटिया। ठीक है बाबूजी, हम बनाए खाए के चूल्हा साफ कर लेबे, बर्तन वर्तन धोए मांज लेबे, सारा काम कर लेबे और संझा के फिर चले के हुए सबही नेवता खाए आवा जे। आए बाबूजी, संझा के खाना नवई बनाउब, ठीक रहे ना बाबूजी? ये बिटिया, रोटी खाए ली, हम जाता ही राजमहल, हुआं जाई ड्यूटी बजाए आई हम तोहारे अम्मा, तब वही लागे आई। तब तक तो तैयार रहा नहाए धोए के, तो चला जे सबही नेवते यहाँ बिटिया। ठीक है बाबूजी, जा जल्दी से आया फिर, नहीं तो कह दिया लगाए दी, हम तोहार इंतजार करबे ए बाबूजी। हाँ बिटिया, हमहू तोहारे अम्मा जल्दी से आउब, काम निपटाए के जल्दी चला आउब, दियर न लागे बिटिया। ये तरी दियर होई के तैयार होई के बैठी यही, ना अबही अम्मा आई, ना अबही बबुआ आए, ना जानी कब अइहैं दोनों जने, ना जानी कब चलिहैं। हमरे तो कुछ समझ में ना आया उतयन के सबके। हाँ, नाही तो। जामुन चुअई अंगनैया बीनन चला, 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 जामुन चुअई अंगनैया बीनन चला। सासु मोरी बीनई ससुरु बिनवावे, सासु मोरी बीनई ससुरु बिनवावे, सैया मारे सनकारी भीतर चला, सैया मारे सनकारी भीतर चला, जामुन चुअई अंगनैया बीनन चला, जामुन चुअई अंगनैया बीनन चला। सासु मोरी बीने ससुरु बिनवावे, सासु मोरी बीने ससुरु बिनवावे, सैया जेठ मोर बीनई जेठान बिनवावे, जेठ मोर बीनई जेठान बिनवावे, सैया मारे सनकारी भीतरे चला, सैया मारे सनकारी भीतरे चला, जामुन चुअई अंगनैया बीने चला। जेठ मोर बीने जेठान बिनवावे, जेठ मोर बीने जेठान बिनवावे, सैया मारे सनकारी भीतरे चला, सैया मारे सनकारी भीतरे चला। अरे बिटिया लाडो, का करती यहाँ? जा बाबूजी, इतनी देर से तोहार इंतजार करत ही, अबहीं के तू आवत हा, कब से बैठ के लखत ही। अरे ए बिटिया, जनती नहीं यहाँ आन की टहली में जब जा इंसान जब छुट्टी दे तबे तब आवे के मिले। का करिए बच्ची, इतनी देर होइगा गए, अबहीं के छुट्टी पाएन तो भाग के आवत ही। चला, हम जानत रहन तू हमार इंतजार करत होबू। हाँ लाडो के अम्मा, चला अब लाडो बिटिया तैयार भई बाटी, चला यही लागे जल्दी से खाई के तब आवा जाए, नहीं तो हुआँ सबका खवाई पिया दे, जानती नहीं ठंडी के महीना, जल्दी खवाई पियाई कर दई है। ए बाबू, हम तैयार हई, हाँ चला। हाँ चला बिटिया, तैयार है, ताव चली। जल्दी जल्दी सब खा लिया जा, सबके आगे एक खाना परोस उठा बा, खा जा खाना, खा जा। ये अम्मा, सबका तो पानी दिहिन, अपने सबका तो पानी ही नाई दिहिन अम्मा। हमरे तो पियास लागी है अम्मा, पूरी खाए के बाद में जनती नहीं है, पियास लागत है, सब्जी तीत है। लाडो के बाबूजी, लाडो बिटिया पियासी बाटी, अब का कीन जाए? लोटा में पानी भर के नाई लावा गा, सबके आगे पानी बाटे, अपने सबके आगे पानी नाई दिहिन। तनिका मांगा तो, ये लाडो के बाबूजी। हाँ, हाँ, रुका लाडो के अम्मा, रुक जा, मांगित है, और घर मालिक खड़ा बाटे, अब रुका, कहि दिया तो पानी देइहैं लाइके। पानी, अम्मा पानी। ये भैया, सबका पनिया देहा, हमहू सबका पनिया दइ दिया भैया, पियास लागी है। आखिर सूखे खाना में थोड़ा खवाई जात है, पानियो तो मन कहत है पिए के, पियास आई। ई कहा कि तुहे सबका खाना दे दे, उहे तना बहुत है। अब लाई तुहे सबका पानियो पियाई, खाई लिया और जा, जा अपने अपने घरे पानी पिया। हियाँ हमरे पानी ना रखा बा, तुहे लाओ गिलास कटोरा और चिम्मच में पानी पियाउब, समझे तीनों जने? अब से खाए जात बाटे, ठूसा ठूस लगाए बाटे तीनों जने, तो पानी पियास ना लागे? तू ना जाने, जात ही पूरी खाए तो पानी ले चली, तू का कहाँ लाई पानी पियाई? का जानी कहिया का भुखमंगा रहे ही, तो जानी कई रोज से पाए ना रहे सब्जी पूरी खाए का। मैं लागत बा तुहे जैसे गरीब कबो जिंदगी में पूरी सब्जी तो पाए ना होबा खाए का, यही से का होबा लाओ दुइ चार रोज के संती एक दिन में खाई ली, कि दुइ चार रोज खाए के ना पड़े। घरे अटत बटत तो कुछ है ही नहीं, है ना? पता नहीं कि इनका सबका नेवता दा, समझ में ना आवत। 10 जने केतना खाना तीन जने खाए हैं बैठे बैठे आई की। बता, न जाने कहिया के मार भूख खावा रहे सब जने, कई रोज से खाए ना रहे, ऊपर से चली उनका पानी पियाई, महारा ठारा आई का, तो सबका पानी पियाई। जा, जा, अपने घर पानी पिया जाओ, समझो? अब कुछ ना मिले। जो आगे बा, यतना खा लिया बस। ये भैया, जब ना तोहरे बउसाई रही, तब ना नेवता देहे होत्या। मुला ई बेइज्जतिया दुआरा पर करब, भलाई के कौनो जरूरी बाय? का हम अपने घरे नून रोटी खात रहेन, लेकिन बहुत चैन से रहत रहेन। हमें ना चाहिए तोहार पूरी सब्जी, ये भैया, लेकिन हमें ना बलाए होत्या, जब चार जने के बीच में हमें जलील करे के रहा तुम्हें तो। इतनी बेइज्जती हमार करत बाटे जवन, भले गरीब है ही, भले अपने कुटिया में सूख रूख खाई ली थी, लेकिन जौन खाई थी ना, चैन से खाई थी, चैन से सोई थी। कुछ इज्जत है हमारा। इतनी बदनामी करे के रहा भैया, तो नवाई बलाए होत्या, का करे का बलावे लाग गया? ना तोहरे हमारे सबकी ताई रहा तो। अरे तू बड़ाया आवा बाटे इज्जतदार बने, इज्जत उबा के इज्जतदार बनबे करबा। जवान बिटिया साथे साथे लइके पूरी खवावत बाटे, नेवता खवावत बाटे, बड़ा लायकदार होते, बियाह कइके पठाई देता, हाथ पीला कइके। तोहरी बिटिया के उमर के गाँव में देखा था, सारी लड़कियन के बियाह होइगा, अपने अपने घरे चली गई, एक एक दो दो लड़का के माई बन गई। और तोहार बिटिया बैठाए बाटे घर ही में। तोहरे ना बस में रहा बियाह करे के, तो पैदा का करे करे लागे बिटिया? वैसे रहता निर्बसिया। बिटिया लइके घूमत बाटी, पूरी खवावत बाटी है। तो ऐसे लागत बा ना तोरे रुपया पैसा जुहाए कबो, ना तू बिटिया के बियाह कर पउबा। ऐसे रहे तो कहियो तोहार बिटिया के लइके भाग जाई, समझा? मरबा तू आपन तो इज्जत, आपन तो नाक लिहाज कटउबे करबा, गंवउबे करबा, लेकिन तोहरे साथ साथ गौना भरे के इज्जतिया जाई। जाने कहा बा, तालाब में एक मछरी गंदी हुआ थे ना, तो सारा तालाब गंधाई जात है, समझा? तो गाँव का एक लौंडिया अगर भाग के केहू को लइके, तो पूरे गाँव का नाव बदनाम होइ जाई। हे माई, हे बाबूजी, देखा ना हमका का कहत बाटे, इतनी गंदी बात बोलत बाटे। हे अम्मा, ये सब हमका काहे बोलत है? आज तक तो हम घर से बाहर कहूँ जाबो नहीं करी थे अम्मा। का करे का आवे लागे हो? हाँ बाबूजी, जब इतना इनका बदनामी करे के रहा तो, अपने सबके बेइज्जती करे के रहा तो, हाँ बाबूजी। बस, बहुत जलील किहा, बहुत बदनामी किहा, बहुत बेइज्जती किहा, सुनेन, बर्दाश्त किहेन, लेकिन बात रही हमरी बिटिया के, तो हमरी बिटिया के ऊपर अगर उंगली उठौबा तो हम चुप ना रहब, समझा? जिंदगी रह गए, अगर समय लौट आई तो एक न एक दिन तुहैं ईंट के जवाब पत्थर से जरूर दियब। अच्छा भाई साहब, जात ही, ई पूरी सब्जी तुहैं मुबारक होए। हम ई तोहार पूरी सब्जी ना लइके जाब, ना खाए के जाब, समझा? आज के बाद तोरे दरवाजे नेवता का हो, हियाँ थूके ना आउब, थूके। ए लाडो के माई, चला बिटिया, ए लाडो, चला घरे। ना जानी कहाँ से यार भिखारी भिखमंगा पहुँच जात है दुआरे पे, हम का बताई। का जानी केनका नेवता दे दी ससुर का, दुआरे पे आए के मच्छर लगा के बैठ गए। बताओ, इनके खाए के ना अटत, यही से जौन है आवा रहे हैं पूरी खाए। जानिया भाई साहब, मानत ही हम पूरे गांव भर में सबका नेवता दे देहे ही, तो ई थोड़ा कह देहे ही घर भर आओ जुट के तुम्हारे खिया पूरी खाए। अरे अकेल चला आवा होत्या, अपना लाए, बिटिया लाए, मेहररुआ लाए, सबका लइके आई। बताओ ले, इतना हमरे बौसाई बाय, घर भरे के खवावे का। अब ससुर इतना धयू के गवा देखता, पूरी सब्जी बर्बाद होई गए, बेकार गोरू डाई चली। अरे भाई साहब, का करबो, जेके ना अटत बटत बा खाए का, तो वो ऐसे करत है, सोचे कि हमहू चली, हमार लड़का बच्चा चले, चली खा जाई, एक दिन के बचता ही हुई, जानता है भाई साहब। चला जाए दिया, कौनो बात नाई ना। अब इतना खाना खराब गल, जाए हौदी में डाल दिया, गोरू बछरू खा लेंगे, कुकुर बिलार के आगे डाल दिया। का करबो, अच्छा ठीक है, हाँ। अब केहू के दरवाजे जाए काबिल रही न जइहे। गांव भर में हमरी जानता नहीं, एक भिखमंगा बाटे और सबके बा सब कुछ। पता नहीं कहाँ से इनका भगवान भिखारी इतना बनाए देहे बाटे कि इनके खाए पिए के ना अटत। कहूँ उनके दुआरे पहुँचा रहे हैं थरिया लेके, तो कहूँ उनके दुआरे पहुँचा रहे हैं थरिया लेके। आज हम इतना गरीब होइ गए ही कि गाँव देश हमका जौने पावे तौने कहे। हे भगवान, इतनी गरीबी हमका काहे दिए लाग्यो? गरीबी देहो तो हमार मौत काहे नाई देहो कि हमें गाँव देश दुनिया जौने पावे उहे ताना मेहना मारे। हे प्रभु, हे मालिक, ये का सब सुने से पहले उठाए काहे नाई लेते हो हमें? ये जी लाडो के बाबू, काहे का रोवता है जी तू? तोरे ऊपरी आस शोभा ना देती है। तू जौन इतना भूपकार छोड़ के रोवता है जी, का भवा आखिर, काहे रोवता है तू? जी जौन कहता है, कह दिया। का करबा, हमार तोहर सुने के समय बाय, तो सुने के पड़ता है जी। रोवा न, चुपाई मार लिया। अरे लाडो के अम्मा, रोई न तो का करी? घर में जवान बिटिया जेकरे रहे, तो माई बाप से ज्यादा दूसरन के छाती फाटत है। जानती है लाडो के माई, हमरे लाडो बिटिया का आज दुनिया देश गांव देश जवन कहत बाय, हमें बहुत बुरा लागत बाय। का करी ये लाडो के माई? बस हम तो रात दिन इहै मनाई थी लाडो के माई कि हमारे लाडो बिटिया जहाँ जाए, जेकरे घरे जाए, अच्छे से रहे, सुखे में जाए, ठीक से भगवान इनका घर भर दिए, दियर से दिए लेकिन अच्छा दिए, जीवन साथी बढ़िया दिए। जानती है लाडो के माई, हमारे लाडो बिटिया के जौने दिन हाथ पीला होई के चली जाइए हमारे लाडो बिटिया, वही दिन हमार बुढ़ापा सुफल होई जाए। ये लाडो की अम्मा, समय बड़ी दुख हमें, ये नहीं हमारे लाडो बिटिया के ताई बाय, और हमें कौनो दुख नाई ना। इंसान हमें कितना जलील करे, कितना हमार बेइज्जती करे, हमें कौनो दुख नाई ना। लेकिन जो हमार लाडो बिटिया का केहू बेइज्जती करत, जलील करत, तो हमें बड़ा दुख हुअत है। जानती है लाडो के अम्मा, मुला का करी है लाडो के अम्मा, का ना करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। आज का जुग जमाना इतना आगे चलत बा कि बिना दान दहेज के केहू ना पूछत बा। एक गरीब से गरीब दुई चक्का गाड़ी दहेज मांगत बाटे। तो हम तो गरीब अही, हमरे इतनी रुपया कहाँ जुआउब? तो कहाँ के अपनी बिटिया के बियाह इतने बड़े घरे, अच्छे घरे करब हम? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि बिटिया के बियाह कैसे करी हम। ये बाबूजी, तू काहे रोत बाट्या? तोहरे ऊपर ई आंसू शोभा ना देती है बाबूजी, तू ऐसे रोवत बाट्या। अम्मा, बाबूजी का समझावा ना, बाबूजी रोवत बाटे। अगर बाबूजी तू कहा तो हम मंदिर में जाके भजन गाउब, कीर्तन गाउब। हमें माता सरस्वती इतनी अच्छी आवाज दे बाटी, तो हम का गाय बजाए ना सकित? नहीं तो घर में चार ठी लड़का बटोर के पढ़े लिखे यही ट्यूशन पढ़ाए सकी थी, कमाए सकी थी बाबूजी चार पैसा। ये बिटिया, तुम्हें कुछ करे के जरूरत नहीं ना ये बिटिया, जमाना बहुत खराब है। बस हम इतना कोशिश करब कि तू जब तक रहा अपने घरे हिया, घर में रहा और कहूँ न जाए बिटिया। ओके बाद इज्जत से अपने ससुराल चली जा। तू कहूँ न जाए बिटिया, न ट्यूशन पढ़उबू, न कीर्तन गउबू, न भजन गउबू, तुहे कौनो जरूरत ना, न कुछ करे का। जानती हा बिटिया, जानती हा बिटिया, हम अब रोज जाब, जौने राजा साहब के यहाँ काम करी थी, उनके फूल के बगीचा बहुत बड़ा बा। जब खाली टाइम पाउब बिटिया तो हम उनके बगीचा से फूल तोड़ के मंदिर के सामने जाए के बेचब ये बिटिया, और रुपया कमाब। फूल माला बेच के थोड़ थोड़ रोज पैसा जुटाउब, जुटाए के पैसा अपनी बिटिया के बियाह करबे, बियाह कइके इज्जत से अपनी बिटिया का ससुरे पठाई देबे। फिर केहू के कहे के मुँह ना रहे कि जवान बिटिया घर में बैठा या, तू बियाह ना कइ पावत बाट्या। बिटिया के बियाह करब जरूरी बा। ये लाडो की माई, जानती हा, बिहान से हम जरूर जाबे फूल बेचे मंदिर के सामने। जानती हा लाडो की माई, सवेरे सवेरे बहुत मनई आवत है मंदिर में पूजा करे, तो फूल जरूर लइहैं। हमार फूल जितना बिकाए, हम रुपया सब इकट्ठा करके अपनी बिटिया के बियाह करबे। ठीक है लाडो के बाबूजी, तू जिन रोवा, तोहार हम सहायता करबे ये लाडो के बाबूजी। बिटिया के बियाह तो करे के है बा, एक नहीं एक दिन। जानता है लाडो के बाबूजी। कुछ समय बाद। अरे राम हो, लागत बा सर्दी लाग गए, ठंडी लाग गए हमरे। तबीयत हमार आज बहुत ज्यादा ही खराब गए। इतनी मेहनत कइके फूल तूर तूर बगीचा से लावा आई, अगर ना बेचे पाउब तो हमार फूलवा मुरझाई जाए, मेहनत डांड होई जाए। अब का करी? हाँ तो हमार लागत बा जीव निकर जे, प्राण लेकर जे। अरे राम राम। ये लाडो के बाबूजी, यही से तुसे कहत रहे ने, ठंडी में परेशान ना हुआ। इतने जोर जाड़ होत बा, ना कुछ पहिना, ना कुछ ओढ़ा। वैसे सबेरही जाके तू मंदिर के सामने बैठ जाबे। इतने जोर हवा लागत है, तोरे सीना पर जाड़ा लाग बा। यही से तू सांस ना ले पावत बाटे सर्दी से। तोरे ठंडी बहुत जोर लागी है। अब बतावा, जितना तू चार पैसा कमाने ना, ओके दुगना तोरे ठंडी लाग गए। अब तोहार दवाई कराई चली, जितना कमाने ना सब रुपया दवाई में चली जाए। कहा सुना नाय मानत्या। अरे, ई दुनिया आटे, कहा बा गगरी में ढकना बाय, लेकिन मुँहे में ढकना नाय ना। मनई आपन नाय देखत, दूसरे के पहिले देखे दौड़त है। जानता है, समय समय पर आपन आपन सबही मुँह बहुत तेज चलावत है, तो तू केके केके मुँह पकड़बा? का हमार लाडो बिटिया भागत है जौन तू इतना परेशान बाट्या? जिंदगी रहे तो बियाह होबे करे। जानता है, अगर तुहे कुछ होइ जाए तो हम का करबे? ये लाडो के बाबूजी, आज के बाद तुहे जाए के नाई ना, बस फूल बेचे मंदिर के सामने, जान गया कि नाई? अरे का करी ये लाडो के अम्मा, का करी? सोचत कि लाडो बिटिया के तोर पैसा जुटाए के कहूँ बियाह देख के कइ दी। मुला जब बीमार होइ गए तो का करी ये लाडो के अम्मा? आज कहे हमारी एक टोकरी फूल खराब ही जाए, मुरझाई जाए, बेच न पाऊ, बहावा जाए। का बताई, का न बताई, भगवान हमार नाय साथ दियत बाटे तो मनई काउ साथ दिए। का भाई, हमार किस्मतिया खराब ही आए, तो काउ करी हम? ए बाबूजी, तू चिंता ना करा बाबूजी, दुनिया देश जौन जेका कहे खोए कहे दिया। फूल तूर के लावा बाटे बाबूजी, वोका हम लई जाब बेचे। जानता है बाबूजी, अब हम तोहार फूल रोजे लइके जाब बेचे। बाबूजी, तू चिंता ना कर, तोहार दवाई हम कराउब। जाने बाबूजी। लेकिन बिटिया, तू फूल बेचे जाबू तो मनई तुका का कहे? ऐसे जेका जौन ना कहे, तौन तौन कहत बा। और कहे बिटिया जिए न दे हमका। ये बिटिया, तू कहूँ ना जा, घरे रहा बस। ये अम्मा, ई दुनिया आटे, दुनिया बहुत कुछ मनई के बोलत है, तो का करबू? तू सबके कहे से चलबू? जेका जौन कहत है, कहाई दिया अम्मा, हमें ना फर्क पड़ता कुछ। बस हम अपना ना गलत रहब, तो दुनिया हमें गलत ना कह सकत। जानती है अम्मा, हम अपने बाबू के दवाई कराउब, जाब फूल बेचे, जैसे हमार बाबू जाके मंदिर के सामने फूल बेचत रहे, वैसे जाब हम फूल बेचब। अपने बाबू के फूल खराब ना होए देबे। ये अम्मा, अपने बिटिया पर भरोसा रखा अम्मा, हम कब्बो तोहार सबके नाम न बदनाम होए देबे। जानती है अम्मा, जैसे तोहार सबके इज्जत बची बा, ऐसे सब दिन बची रहे। ठीक है बिटिया, जब तोहार इच्छा बा तो जा, संभाल के जाऊ, और फूल बेच के तू घरे का लौटू, केहू के लगे खड़ी ना हुआ बिटिया। हम तोरे बाबूजी का ख्याल रखब। ठीक है अम्मा, तू बाबूजी का ख्याल रखू, आवत के समय हम बाबूजी की ताईं दवाई लेके आउब। अच्छा अम्मा, फूल बेच के पैसा पाउब तो दवाई लेके आउब। का ये सखी, सच सच बोला, राजा के बेटवा अइहैं कि ना अइहैं पूजा करे मंदिर में? आय सखी, हमार तो खड़ी खड़े लखत लखत आँख खियाई जाती है, मुला अबे तक ना आए राजा के बेटवा। अरे ये सखी, का बताई, जानती है, हम तो सारी जिंदगी वही राजकुमार के रास्ता देखे के तैयार यही है सखी। पता है, इतनी सुंदर आँख, इतना सुंदर चेहरा, दूध सा गोरा बदन। अरे बहिनी, का कहती हो, बड़ा सुंदर राजकुमार बाटे, इतना नीक बाटे कि हम का बताई तोसे। जानती है, लंबा कद, गोरा सा बदन, इतना सुंदर कि का बताई। वह देखा, राजकुमार फुरै आइगे। नाव लेहन ना कि राजकुमार आइन गए। ये सखी, ए सखी, नाव लिहू ना कि राजकुमार वहाँ आइन गए फुरै। बड़ी लंबी उमर है राजकुमार के, जानती है सखी। सुनो, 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 मंदिर का रास्ता खाली कर दो, महाराज वीरेंद्र प्रताप सिंह पधार रहे हैं मंदिर में। अरे ओ सॉरी बहन जी, हमरे चलते तो आपके फूल इतना बर्बाद होइगा, आपके टोकरी टूट के पता नहीं कहाँ चली गई, हम देखे नाय, आपके टोकरी में टक्कर मार देहन अपने गाड़ी से। का आपके चोट तो नाय लाग? ठीक है आप? आए, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, आपके फूल सारा खराब होइगा, सत्यानाश होइगा, टोकरी आपके टूट गई। अरे भाई साहब, हमरे लाग होए तो ना लाग होए तो, हमार फूल बिका चाहे ना बिका, टोकरी चाहे हमार टूट गए होए चाहे ना टूट गए होए, आपके का फर्क पड़े के बाय? आए भाई साहब, आप तो इतने राजा दरबारी घरे के बेटवा, महलों के घरे के बेटवा, महल मा रहे वाला राजा मनई, आपके कोनो का दिक्कत होती है? कौनो दिक्कत नाहीं होती है ना, नुकसान तो हमार भवा। आप जहाँ जात हैं, चुपाई मार के चला जाए, हमसे कौनो मतलब नाहीं ना, ठीक है? देखा, आप इतना गुस्सा न हुए। देखा, आपके कितना फूल रहा, जितना फूल रहा आप बतावें, हम पूरा आपके फूल के दाम दे दियबे। जानती हैं, आपके टोकरी के दाम दे दियबे, आप दूसर टोकरी खरीद लीहें। लेकिन आप हमसे ऐसे गुस्सा न हुए। काहे का हमसे इतना गुस्सा बाटू, जब हम आपके सारा हर्जाना खर्चाना भरे के ताई तैयार रही, तो आप काहे इतना गुस्सा बाटू? जा अपने घरे, रुपया ले लिया हमसे, जितना तोरे रोज फूल बिकात हुए, जितने के तोहार टोकरी हुए, तू अपनी ताई दूसर टोकरी खरीद लियो। का दिक्कत बा? देखा राजकुमार जी, आप हमसे बहसबाजी जिन करा। जब आप मंदिर में पूजा करे आवा हैं, तो आप जाके मंदिर में पूजा करें। हमार टोकरी टूट गई, हमार फूल बिखर गया, तो वैसे अब तुसे कोनो मतलब नहीं ना। हमें फूल के दाम नहीं चाहिए, हमें टोकरी के दाम नहीं चाहिए। हमरे लगे जौन पैसा रहे, हम अपने पैसा से जाके टोकरी खरीद लेबे, ठीक है? ज्यादा हमसे जवाब के सवाल जिन करा। आपसे बात कइ के हमें कोनो फायदा ना मिले के बा। आप चार पैसा के हमें सहायता कर दिए तो कोनो नफा मुनाफा ना होइ जाए के बा। हमरे ऊपर जौन विपत्तिया है, हमरे ऊपर जौन भगवान मुसीबत डाले हैं, वो मुसीबत हमार वैसे रहे, ठीक है? तो ऐसे आप जहाँ के ताई आवा है, जौन करे आवा है, जा अपन चुपाई मार के करा, अपने घरे जा, जानता है? और हमसे ज्यादा रोज रोज ही बात करे के और बात में उलझावे के कोशिश जिन करा करा, ठीक है? इसे तो भले फूल बेचे वाली है, लेकिन लड़की बहुत लाजवाबी है। हमरे दिमाग में, हमरे नजर में गड़ गए हैं, पता नहीं कहीं एक ही नजर में। यह मन कहत है इनका अपन मेहरारू बनाए के अपने घरे ले चली, अपन रानी बनाए के। हमरे लेकिन डर लागत यह है, अपने प्यार का इजहार इनसे करी कि हम ना करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। आप का खड़े खड़े सोचत हैं? आप जइहें कि ना जइहें हमरे लग से? देखा, हम तो चले जाबे, लेकिन जात जात आपसे हम कुछ कहि के जाबे। जानती है, हमें तू पसंद आइ गे बाटू, हम तुसे शादी रचावा चाही थी। जानती है, हम यह कहा चाहत ही तुसे, लेकिन बहुत ठटुक के, बहुत डर से हम तुसे कहत ही, का तू एक राजा से शादी करबू? करे के ताई तैयार यहाँ? देखा, तू इतना बड़ा बड़ा सपना काहे सजावता है? हम एक गरीब के बिटिया, फूल बेचे वाली, तू कहाँ राजा के बेटवा? हमार तोहार मेल कबो ना बैठ सकते, जानता है? ऐसे तू जा अपने घरे, अगर तुहें हमसे शादी करे के बा, तो जाए के अपने महतारी से, अपने बाप से पूछा कि हम गरीब के बिटिया से शादी करबे, हम बहुत पसंद करी थी। अगर तोहार मम्मी पापा राजी हुए, तो शादी के रिश्ता हमरे माई बाप के घरे आवा लइके, हमरे घरे, तबे हम शादी करे के ताई हाँ करबे, नहीं तो हम शादी करे के ताई हाँ ना करबे। ठीक है? ठीक है, जब ऐसन बात यह है तो हम जरूर अपने माई बाबू के साथे तोहरे घरे हम रिश्ता लइके आउब और तुहका आपन दुलहिन बनाए के लइके चलब। जानती है, आज के बाद मंदिर के सामने तुहें फूल बेचे का नाई ना, अब तुहें सिर्फ हमार दुलहिन बन के हमरे राजमहल चले के बा बस। और हम जात ही, इहे हमार फैसला आए। अरे बेटवा, तोहरे ई चेहरा पर के खामोशी का बात यह है? आज दुई रोज होइगा, तोहरे चेहरा पर के खामोशी हटत ना, बहुत दुखी है काहे का? आय बेटवा, तुहें का चाही, काहे इतना दुखी है? ए बाबूजी, का राजा महाराजा होइके हमें जौन चाही ओका देवउबा? आय बाबूजी, अगर देवावत हुआ तो हम आपन खामोशी वाली बात बताई, नहीं तो हम बताउब ना। ए बाबूजी। हाँ बेटवा, देवाउब काहे ना? पूरे राज दरबार भरे मा हमार एकलौता बेटवा, एक बेटवा हो तू, तो हम तोहरे खुशी के ताईं कुछ भी कह सकी थी। ए बेटवा, बतावा तू, का चाही तुहें? जानत हा राजा साहब, आज दुई रोज होइगा बेटवा खाना ना खाता है। पता नहीं का खामोशी बा इनके अंदर। एका पूछा आज इनसे। हाँ बेटवा, बतावा आखिर का बात यह है, तू इतना दुखी यह काहे? तुहें का चाही, ओका बतावा, हम दियब। आकाश के तरई मांगबा त आकाश के तरई दियब लाइके तुहें। ए बाबूजी, हमें आकाश के तरई नाई चाही, हमें हमार जीवन साथी चाही। जानता है बाबूजी, जेका हम पसंद करी थी, हम वही के साथे शादी रचावा चाही थी। का तू मंजूर है तुहें? आय बाबूजी, एक राजा के घरे तो राजा के बिटिया ना आटे, गरीबे के घरे के बिटिया आटे। हम वही के साथे शादी करब। तुहें मंजूर है बाबूजी? ई का कहत है बेटवा? बतावा, इतने बड़े राज दरबार मा गरीबे के घरे के बिटिया आए? आय बेटवा, लेकिन चला ठीक बा, जब तोहरे खुशी की ताई हम कुछ भी कह सकी थी, जब वादा कहे ही तो तोहार वादा निभाउब बेटवा। कहाँ के बिटिया आए, केकइ बिटिया आटे? ए बाबूजी, जवन चाचा जी और चाची अपने घरे झाड़ू पोछा बर्तन चौका करे आवत है सबेरे संझा, ओनही के बिटिया आटे, हम ओनही के बिटिया के साथे शादी करबे। जानता है बाबूजी? ए जी, जानता है, बेटवा की खुशी के ताई कह दिया, का करबा? जा दिया, गरीबे के बिटिया आए तो का करे? का पता अपने सबके दुख सुख समझे। अब अच्छी बात यह, गरीबे के बिटिया आए, बढ़िया से तो रहे, आपन राज दरबार संभारे तो अपने सबके बुढ़ापे पे। जानता है जी, जब बेटवा के खुशी बा वही मा तो कराए दीन जाए, चला बियाह। ठीक है, चला हम वह लड़की के बिहाने देखी तो, कितनी सुंदर लड़की बा, तू लोभी गा बाटे बेटवा। ठीक है बाबूजी, चला, हमार पसंद तू कबो फेले ना कह सकता। ए बाबूजी, नीक यह तबे तो हम फिदा ही वह लड़की के ऊपर। अरे राजा साहब, हमरे गरीब के दुआरे तू कैसे? का हमरी बिटिया से कौनो गलती होइ गई, भूल चूक होइ गई? आय राजा साहब? अरे नाही नाही रामदास, हमें तो पता ही नाही रही कि लाडो तोहार बिटिया यही। जानता है रामदास भाई, हम अपने बेटवा के रिश्ता लइके आवा ही। जानता है रामदास, तोहरे बिटिया लाडो की ताई, तू अपने लाडो बिटिया के शादी हमरे बेटवा के साथे कइ दिया, यही के ताई हम आवा ही। अरे, ई का कहत हा राजा साहब? हमरे बिटिया के रिश्ता लइके तू आवा बाटे अपने बेटवा के ताई। ई का कहत हा राजा साहब? ई कैसे हमार तोहार जोड़ मेड़ बैठे? हाय राजा साहब, कहाँ तू राजा महाराजा, कहाँ हम एक गरीब? ई ना हो सकत राजा साहब। अरे रामदास भैया, हम सही कहत ही कि हम अपने बेटवा के शादी तोरे बिटिया के साथे करे के ताई रिश्ता लइके आवा ही। हम अपने राजमहल के पतोह बनावा चाहित हा तोरे बिटिया का। ए रामदास, काहे केतना अटपटात हा? अरे ए लाडो के अम्मा, देखत यहा, हमरे लाडो रानी के ताई राजमहल से रिश्ता आवा बा। हमार लाडो बिटिया राजमहल के पतोह बनिहै, राजमहल के रानी बनिहै। ए लाडो के अम्मा, हमें तो यकीन नाहीं होत बा कि हमरी लाडो बिटिया के रिश्ता इतने बड़े घरान से, राजमहल से कैसे आइगा। ए राजा साहब, आप सबही अंदर आवा, हमरे गरीब से झोपड़ी मा आप सबके स्वागत है, कच्चे घरे मा। हे राजा साहब, बैठा। हमें तो समझ मा ना आवत बा रानी साहब कि आपका हम कहाँ उठाई बैठाई, आप का खाइए, का पीहे। का खिलाई पिलाई आपका? ये रानी साहेब, हमरे यह गरीब किया आपके मन के का जानी कुछ हुए कि ना हुए। ये लाडो की अम्मा, तू दुखी ना हुआ, तू परेशान ना हुआ, हम बहुत खुश हई तोहरे घरे, ए खटिया पे, वह राजमहल मा सोफा पे, राजगद्दी पे बैठे बैठे हमार सबके तो जीवन बीत जात बा, लेकिन ई चारपाई हमें सबका कबो ना मिलते बैठे का, ई मिट्टी के घर कबो ना आँखी देखे के मिलत। लेकिन ये लाडो की अम्मा, तोहार घर बहुत प्यारा बाय, ई तोहार चारपाई बहुत प्यारी बाय। जानती है लाडो की अम्मा, अब अपने खुशी से तू हमें एक गिलास पानी पिया देबू ना, तो हम पी के उहो जाए के तैयार यही। लेकिन ये लाडो की अम्मा, हमें कुछ न खवावा पियावा, बस अपनी बिटिया का हमरे साथे विदा करा और शादी कई के हम तोहरी बिटिया का बिहाने लई जाबे। जानती है लाडो की अम्मा, अब शादी करे में दियर न करा। हम आज रिश्ता लइके आई है, कल तोहरी बिटिया के हम दुलहिन बनाई के लई जाबे हियाँ से, आपन पतोह। जैसे आज रह दिया हमें कुछ खवावे पियावे का, हमें बिहान तोरे घरे बारात लइके आउब, तब हमें जौन तू सूख रूख नून रोटी खवाए के अपनी बिटिया के विदा कइ देबू ना, उहे हम लइके चली जाबे। जानती है लाडो की अम्मा, सगुन में हम कुछ तोहफा लाई ही अपने पतोहू की ताईं। ठीक है रानी साहब, जैसे आपके खुशी वैसे हमार खुशी। जब आप हमरे खिया आज पानी न पीहे, कल पीहे, तो ठीक है, हम आपके ताईं इंतजार करबे। और होइ सके तो जितना होइ सके आपके खातिरदारी खूब अच्छे से करबे हम। हमरे बिटिया के इतने बड़े घरे से रिश्ता आइगा बा जौन। लिया, ई हमरे तरफ से छोटा सा सगुन पतोहू के ताईं अपने लाई यही। जानती है लाडो की अम्मा, एका हमरी पतोहू का दइ दिया। ए बिटिया, तनिका आगे आवा तो, एका हम ई सगुन तोहरे न हाथे धरब। ई बहुत कीमती चीज है, ई हमरे सबके दीन जात है। जानती है बिटिया? ये अम्मा, तोहार गोड़ धरी। खुश रहा ये बिटिया, जुग जुग जिया। बस इंतजार करा, हमरे घरे के पतोह, हमरे राजमहल के पतोह तू बन के चलबू। ये बिटिया, हमरे बेटा के पसंद बहुत प्यारी बाय, जौन हमार बेटा तुहें पसंद किहिस। जा ये बिटिया, तोहारी गरीब बाप तुहें दिल से आशीर्वाद देता है ये बिटिया, तू अपने राजमहल मा सदा सुखी रहबू, तुहें कौनो चीज के दुख ना होए ये बिटिया। तोहरे ये गरीब बाप का आशीर्वाद तोहरे साथे बा बिटिया। तू अपने महल वाले ससुराल मा अपने राजकुमार के साथ बहुत खुश रहबू ये बिटिया, जानती है? ये बाबूजी, ये अम्मा, अपन ख्याल रखे तोरे सबही। हाय बाबूजी, हाय अम्मा, कौनो दुख पड़े, कौनो संकट पड़े तो जरूर हमका एक दाईं बताया। ये बाबू, ये अम्मा, तोहार बिटिया सिर्फ ससुरे जाती है, एकदम से कहूँ नाहीं जाती है कि तू भूल जा। हाँ बिटिया, तू चिंता न कर, तोहार हम हाल पता हरदम लेत रहबे। हमें कौनो दुख संकट पड़े तो ये बिटिया, हम तुहें जरूर याद करबे बच्ची। तू चिंता ना किहू, जा, तू खुशी खुशी अपने ससुरे में अच्छी तरह से रहू। ये बिटिया। अरे, ये भिखमंगवा के बिटिया राजा के घरे के पतोह बने चलती है, राजकुमार के मेहरारू। अरे वाह, हमें तो यकीने नाहीं होत बा, ये हम सपना तो नाहीं देखत ही। हम तो जानत रहेन, यस ना होए, कहूँ आपन मुँह करिया कइके चली जाए केहू का लइके, मुला ई तो बियाह कइके राजकुमार के साथे जात बा। हमें तो यकीने नाहीं होत बा, एके तो जिंदगी बदल गए, समय बदल गए। अरे यार, उहे तो हम तुसे कहत रहेने, केहू के समय बदले में दियर नाहीं लागत। जानत बाटे, देखत ह, समय बदल गए ना, ओकरी बिटिया का बियाह राजा के घरे होइगा। अरे पतोहू, तू चिंता ना करा बिटिया, तू हमरे राजमहल के रानी बन गऊ। ए पतोहू, तुहें हमरे घरे कौनो चीज के दुख नाहीं न चला। ए पतोहू, तुहें हम लई चलबे अब अपने घरे डोली में बैठाई के। ए दुलहिन। अच्छा भाई रामदास, अब हम चली थी अपन पतुआ बेटवा लइके। आज के बाद हमहू तुहू समधी समधी भएन। आए रामदास, अब तुहें कौनो चीज के टेंशन नाहीं करे के बा, कौनो दुख हुए, कौनो तकलीफ हुए, हमसे बताया। इतना बड़ा राजमहल बा, तुहें खाए का, तुहें पहिने का, कौनो चीज के दुख ना हुए दुइनो जने का। जानता है रामदास, हम तोहार बिटिया अपने घरे के बहू बनाए के लई जात ही। हाँ तो ये बहिनी भैया हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाए। आ ये बहिनी भैया हरो, हमार वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक कर दिया जाए, सब्सक्राइब कर लिया जाए हमरे चैनल का, और ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए। ये बहिनी भैया हरो, जैसे हमें प्यार आशीर्वाद सपोर्ट पहले देत रहे, वैसे देत रहा भैया बहिनी हरो, हमहू आगे निकल जाई। तुसे सबसे इहे हाथ जोड़ के प्रार्थना करी थी, हे बहिनी भैया रो, हमारा सपोर्ट करो, तोहरे सबके प्यार आशीर्वाद के जरूरत ही है हमें। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए राम राम।